बाबू खपड़वा लेके आई। जल्दी लाओ भगौती कटऊ। भगौती कटऊ, कहाँ उछिंद होई गए रहा? दुई खपड़ा दे के सुबेरे से अमहिक देखाए पड़ता। अरे अम्मा, हमरे बहुत तेज घाम लाग गा रहा, हम घमाई गा रहन है, थोड़ी देर बैठ के छाए लागेन है। तू निचवा हा तो तोहरे ज्यादा घाम लागत बा, हियाँ हमरे दुनो जने ऊपर चढ़ के बैठी हई, छावत छोपत हई, टपरत हई, तो हमरे दुनो जने घाम ना लागत बा। काहे हमरे दुनो जने का तू एसी लगवाए हा ना? अरा रा रा भैया, वीडियो का ट्रेलर देखा, मजा आवा? पूरा वीडियो देखिए तो आपका और मजा आए, आपका इतनी मजा आए कि आप हंसत हंसत लोट पोट हो जाएंगे। और भैया, अगर आपका हमारे वीडियो देखे के बाद में इतनी मजा आए तो आप हमरे ता एक काम कर दिहे, हमरे वीडियो का लाइक करके और हमरे यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कर दिहे। तो चला भैया, फिर आज के वीडियो देखा। आ दहिजरा दुई खपड़ा लेके आई हैं, एकरे बाद पता ना कानी काव करे लगी हैं। आ देखत ना है, चिर्रियस घाम होत बा, घाम में बैठी झुरात है हम। वह तो तुर्रा वाली, अनहन सारे हमार तोहार अक्को बात मनते ना है। सुबेरे से ये खड़ी दोपहरिया मा हमें तुम्हें खपड़ा चढ़ा के बैठाए यहाँ, और सुबेरे से सारे अपना दोनों मिला दुई खपड़ा दे के पता ना कानी कहाँ गायब हैं। हम तुम्हें दोपहरिया में बैठ के झंकत झुरात है। अरे तो जतने आज हमार ये दोपहरिया मा रोआ जरत बा, उतने हम उनके दोनों जने कचूमर निकालब आज। काव तू कचूमर निकरबू उन्हन दोनों मिला के? उन्हन दोनों मिला सारे अब्बे कहूँ घूम टहर के अइहें तोरे सामने, तोहे दुई दाई अम्मा अम्मा कहिहें, तैसे तू मखाई जाबू, उन्हन दोनों मिला गले लगाई लेबू। यह तो हमार सगरो दिक्कती निब्या है। हम अपने दोनों मिलक बहुत मोहाई थी, कामिक ता हम अपने दोनों मिलक कुछ कहीं ना पाई। अरे नाय कह पउतू तो झेला, मारे यहाँ लाल प्यार दुलार मा उन्हन दोनों मिला कांधर बनाए दे या। उन्हन दोनों मिला सारे दूध माठा खात हैं, दुदुआत हैं, गलछर्रा उड़ावत हैं, मौज करत हैं, हमें तुम्हें हियाँ घामे में बैठ के झुरवा डारता है। अब हम काव करी, काव न करी, हमरे कुछ समझ में ना आवत बाय, हमार दिमाग ही ना काम करत बाय। तोहार दिमाग ना काम करत बाय तुर्रा वाली, लेकिन हमार दिमाग काम करत बाय। अब ये खपड़ा उठा के तोरे खोपड़िया पे दे मारब हम। का हमरे खोपड़िया पे दे मारबा? आखिर और केकरे खोपड़ी पे दे मारी? बरसात का मौसम आई गा बाय, आदमी अपने खपड़ा घर, छपरा घर छाय छोप लियत है, टपल लियत है, ताकि जब पानी बरसे तो घर मा मोज फुला के बैठे, मौज उड़ावे। जो पानी बरसे लागे तो इनके दोनों जने के ससुर का तेरह होए, हियाँ चोत बा, हुआँ चोत बा, हमें तुम्हें बतइहें, हमरे तोहरे जियरा गत करइहें, अपना बैठ के दोनों जने ससुर खिलखिलइहें। बाबू खपड़वा लेके आई, जल्दी लाओ भगौती कटऊ। भगौती कटऊ, कहाँ उछिंद होई गए रहा? दुई खपड़ा दे के सुबेरे से अमहिक देखाए पड़ता। अरे अम्मा, हमरे बहुत तेज घाम लाग गा रहा, हम घमाई गा रहन है, थोड़ी देर बैठ के छाए लागेन है। तू निचवा हा तो तोहरे ज्यादा घाम लागत बा, हियाँ हमरे दोनों जने ऊपर चढ़ के बैठी हई, छावत छोपत हई, टपरत हई, तो हमरे दोनों जने घाम ना लागत बा। काहे हमरे दोनों जने का तू एसी लगवाए हा ना? अब थोड़ी देर छहाए लिहन तो ओकरे ता तना ना चिल्ला। पगौती कटऊ, चिल्लाब ना, अब्बे उठा खपड़वा तोरे खपड़ैया दे मारब। जा सारे खपड़ा ले ले आओ। अब की लगातार खपड़ा ले ले आवा दोनों जने, अगर एक्को मिनट की तार रुक्या दोनों जने तो मारत मारत पिछवाड़ा लाल कर दिया। और सुताया सारे बिल्कुल ना, बहुत सुताया लिया तोरे दोनों जने। आ तुर्रा वाली, ई खपड़वा यहीं ताई दी। ऊ वाला खपड़ा हुआ काहे तउबा? और आखिर तो कहाँ ताई? अरे ये देखत ना है, इतना बड़ा बेमारा हियाँ खुला बाय, तू वाला खपड़वा हियाँ लाग लगउबा कि हुआँ लगउबा? हुआँ छोट बड़े बेमारा बाय, तो हुआँ छोट के खपड़ा लागे कि बड़ा के खपड़ा लागे? लगाए दिहन मलकिन, हियाँ के बेमारा मुंदी गा। लिया, अब यहू के लगावा, यहू के बेमारा मुंदा। यहू का लगाए दिहन मलकिन, यहू के बेमारा मुंदी गा। अब खपड़ो खतम होई गवा, भगवती काटे लौटो ना है, पता ना कानी काव करता है। मघुआ, अरे ए मघुआ। का हुआ बाबू? अरे सारे बैठ के हुआँ मोटाता हा, काहे ना खपड़वा लौट्या? लावत है बाबू। अरे सारे जल्दी लाओ। लिया, भगवान क जुगन होई गे। अब कब बरसत है, कब घाम खुल जात है, कुछ समझ में ना आवत। अरे तुर्रा वाली, कलजुग लाग ग बाय, अब केहू के समझ में ना आवत। बाबू, खपड़वा लिया। लावा सारे। अब कहाँ मर जात रे तोनन रह रहे। और कहाँ मरि जाई थी तुर्रा वाली, जियत तो है। आ जियत हा ससुर तो काहे ना खपड़वा लइके आउत्या, काहे बिचवा में रहि रहि सोइ जात हा? अब ना सोउब, अब लगातार खपड़ा लइके आउब। हाँ, लगातार खपड़ा लइके आउब, धै टेलम टेल। इन्हन सारे बिल्कुल सठियाइ गा हैं। इन्हन का बिना कहे कुछ सूझत नाहीं। इनका ससुर का ना देखात बा अपने आप कि मौसम खराब होत बा, गरजत बा, कब बरसे लागे कुछ पता नाहीं ना। जौन छावे छोपे के बा जल्दी जल्दी छावे छोप ली, जौन टपरे के बा जल्दी जल्दी टपर ली, ताकि जब पानी बरसे तो घर मा मोछ फुला के बैठी, मौज करी। आ हमरे मोछिन नाहीं ना, का हम मोछ फुला के बैठब? अब्बे सारे आउब तो मोछ जमाइ दियब। अरे माई रे! अरे का भा तुर्रा वाली? अरे हम तो स्लिप काटि गएन। अरे तुर्रा वाली, जब जानती हा बरसात के मौसम बाय, सब खपड़ा कइ आए गा बाय, तो संभार के काम करा, उछल कूद करब जरूरी बा का? अरे मग्घू क बाबू, अब हम संभारिन के काम करब, नाहीं स्लिप काटि आबे, खपड़ा से गिर परबे नीचे, जिंदगी रेगा होइ जाए। हमरे जिंदगी से बढ़ के खपड़ा नाहीं ना। और का, जिंदगी से बढ़ के खपड़ा थोरो बाय, कहाँ जिंदगी, कहाँ खपड़ा? अउ वका त हम जनते ही मग्घू क बाबू, लेकिन उ वाला खपड़वा वहीं लगाए दिया, काहे हुआँ बहुत बड़ी भौ बाय। आ ठीक है तुर्रा वाली, ई वाला खपड़वा यहीं लगाए दियत हई। अरे दादा रे! हाँ? अरे बपई रे! अरे का भा तुर्रा वाली? अरे मग्घू क बाबू, हमार कनिहइया बहुत तेज दर्द करत बा, लागत बा एकदम दोना होइ गे बा, चिरिक के फाट गे बा। बहुत तेज दर्द करत बा, ऊ माई रे! अरे तुर्रा वाली, हम काव करी, हमें जल्दी से बतावा। अरे काव करबा का मग्घू क बाबू, हमें जल्दी से उठा के अपने कांधे बैठावा और डॉक्टर खियाँ लइके चला। काहे हमरे पिछवाड़े बहुत तेज चोट लाग गई बा, हमार फिर होल छूट गई बा, हमें बहुत तेज दर्द बा। अरे माई रे, उरी माई रे, उरी माई रे, उरी माई रे। अरे मग्घू क बाबू, हमें जल्दी से उठा के अपने कंधवा बैठावा, डॉक्टर खियाँ लइके चला, काव करता हा? तुर्रा वाली, उठावत हई। और तुर्रा वाली, पादी मारत हई, लेकिन तुहें उठा नाहीं पावत हई अकेले। अरे त हमें काहे अकेले उठावत हा मग्घू क बाबू, उन्हन दोनों मिलके बुलावा। मघुआ, अरे ए मघुआ। अरे और जोर से गोहरावा। मघुआ, अरे ए मघुआ। तुर्रा वाली, उन्हन एक्को सुनत नाय है, और ऐसे ज्यादा जोर से हम गोहराए न पाउब। अरे अब रहे दिया गोहरावे का, तू आवा, हमें अकेले उठावा। जय हो दारू, जय हो मेहरारू, जय हो तुर्रा वाली, जोर लगा के हैसा। तो भैया, ई वीडियो यहीं तक। अगर आपका ई वीडियो अच्छी लाग होए तो आप वीडियो का लाइक कइ दिए, और हमरे यूट्यूब चैनल पे अगर आप पहली बार आए होए तो हमरे यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कइ दिए, और अगर आपका ये वीडियो का पार्ट 2 चाहिए तो ओका जाके हमें कमेंट बॉक्स में लिख के बताइ दिए। हाँ।